बस आप कृपा हो जाए, उहे पैसा दे दें बस। मतलब मेहरारू का अल्ट्रासाउंड करावे के आपका? मालिक, आराम से बोला थोड़ा। मेहरारू का अल्ट्रासाउंड करावे के ना? फिर वह बात करता है मालिक। ए यार, एकदम आराम से बोलत है तो कहत है का थी? भैंसी करावे के। एका जल्दी बीन ले बेटवा, जौन आटे, उ एहमा चना बोए के है, आए? बाबू हो। हाँ। एमन जानता चना बोए दे है। हाँ, बोए देबे। आलूयो बोए के, ठीक है? और जानता बाबू? हाँ। एमन आलूयो बोए दे, हम तो कहबे। सासू नाती हमरी न बतिया पलट पलट कहती है तू। चलता मेला देखा। आए? चलता मेला देखे। यार, हम सोचे मेला देखा जाता तू। अरे यार, मेला देखे जात ही का? हम चिल्लर बीने जाती का हुआँ मेला में? भैया, हुआँ का गिने जाता है? मनई बहुत आई हैं। मनई गिने ना जाते यार। तब? अरे यार, कुछ काम करवा ले देते, तू तो जौनी में निकरा ना हो के चचुआए जा। काम तो हमेशा करे के है काका, चली मेला देखे चलत हो तो। जानता है? हाँ। मेला देखे जावे, पैसा दे देइए तो। काका पैसे देते ना का यार? अरे तो पैसा हियाँ बान्हे है। अरे पैसे दे आओ, चला मेला देखिए यार। तू चलता काका? काती चलो मेला देखे? हाँ यार, कहा तो ही मेला देखे जाता ही। आए? अरे दिमाग सही बोलता है। काहे नाही बोलता? हम तो कहा थे चलेंगे। कहा तही सही बोलत है, नाही बोलत है ना, खींच दे महिमन कहती हो, जान ले। इनके काने की दवाई कराए देखा कर। अरे भैया, दवाई करवाए रहे, का बताई हम। हवाईदार बहुत आए हुए हैं। अरे राम हो, का करे मोह लगता है इनके तू? दवाई का तो यार, हवाईदार तो उबे करिए, तबे तो लउबे गोला दगउबे। यार भैया, तो कोनो काम है कि नहीं? मतलब हम गलत बोलते ही है। लड़किया हमार 1 घंटा काम करो तो करवा ली, तू आई नेफा लगा दे। कौन नेहा? अरे राम हो। का? तुम्हें समझावा यार, काका दिमाग खराब। एका बिनवाए ले, घंटा बाद वहीं जावे, उ अबे ढेर समय है। पता ना कैसे झेलत हो। अबे ये कुछ ना दिखावत है, पक्का दे, पक्का आमिष लगत है। हैं? आए? चुप्पे काम करा घंटा। नाम तो करत है, अब पढ़ब लिखब तो और नाम होए। ससुर नाती का भा है, हर बात के जवाब। हमारा घर मतलब काम करा। कहते, अबहीं चला हुए मेला देखे चले हो आए। ना भाई, हम जाते हम लखब उखब न। ले तो ले लूहू पैसा, एको चवन्नी कटी चवन्नी न देब तोहका हम। तो हे काका। हाँ भैया। ई बताओ, तू तावस खेत जोतरा दिखा के चकरोटो दरवाई दे यार एकदम। अरे यार, महा पगला है का? तावा पर रोटी बने बताओ, तावस काटबे का हम। खेतवा कहा ते तावा वाले से जोताए है ना, एक ही तू ना उते जाते का? बाबू। हाँ। वो बोटी ना खाते नोए। ससुर नाती बोटी नहीं कहता हाँ। तो का भाई, ये खास मतलब सही हो जाबे तू। अब काका के जोन चकरोट कटे के बांध दे, फरुआ लग बताई देते ही। भैया, ट्रैक्टर वाला काटे बा। ट्रैक्टर वाला काटे बा, जोताए तू ही न। कहत ही, हियाँ पेंटर, मतलब पेंटिंग कराए कौनो मतलब नहीं है, जाने। ई हियाँ बिना का वैसे ईंटा के दीवार जोड़े पेंटिंग न हो पाए। पेंटर ना, हम ट्रैक्टर वाला का आदि काटे है चकरोट। इनका समझाए लेखा कि हमका भुकवावा ना करे। इतना बता देती, एक ही रोड ना निकले, हम बता देत ही, समझे कि नहीं? बाबू इनका समझाए द्या। तू कमजोर होबे, लेकिन हम कमजोर ना यही। एक ही रोड ना निकले, जौन कटा ओका बांध है यार। एका बांध दे है। का कहता है? का बांध है कहता है? दुनिया में और कतौ चेक करे है कि हमारा आया है चेक करे तू? अब भाई हम एक ही आवत जाते, यहीं देखत ही, एका कटे का बांध है। चला दिखाई मन से दूंगा तो चला बा, जोतावा है। नान है वो गाँव में, हाँ। हाँ, ए, ठेलत ही न बता देता ही। देखता बेटवा, ठेलत बा हमका ही। और जात है नहीं साथे मेले। कहे हुलत हाँ। मैं आ रहा भी एक घंटा। इन्हीं साथे मेला जात है देखा है। उल्टा सीधा कबो उधर बिचता है। का गिच करता है? कबो उधर बिचता है मतलब। हम जाते का बांध, अगर ना बांधे रहे, ठीक है ना बताए ना बांधे तो का करबे? पुलिस बुलाओ। पुलिस का करे हमारे? वो तो जब लत की जावे ना, चार डंडा मारे तो खुदे बताए देबे का करे। हमार सकलिया देखत मान पदनवा भूत भगी हैं। तोहार सकल बहुत नीक है, तोहार सकल तोहार मेहरारू न देखे। जा तू आपे काम करा। भैया मेलवा चलबे? हटा, ससुर के नाती, चुप्पे जौन करे है बाटू, ओकर करा बस तू। हमार मूड ज्यादा जिन खराब करू। कहाँ बहावत यह तू? कहाँ बहावत यह? कितने कहे रहे नहा धो ले, ना तोहरे समझ में नाही आवत। अरे नहा धो ले तो आप जाते समय से मेला। के आवत है अब? के आवत है? नहा धो लेते कहा कही तो जाते आप आए। हाँ, तनी तेज बोल दे करा। तेज बोल देवा करा। इहे या कही तो का कि काने में उ गोदी जिन डावा करा। रात बिरात तक तो है खोंचे लागत कौन कान। मालिक, ए मालिक, जय राम। उठे मालिक, मालिक, मालिक तगड़े सोइ गया है, का लागत है? कौन हकड़े? हकड़े नहीं, कादी तगड़े सोइ गया है का? मालिक, मालिक उठे, तनिक बात सुन ले। बड़ा बदतमीज आदमी है यार तू। का हो मालिक? देखा था, एक्सरसाइज करता है, ओकरे बाद हम अंगुली अंगुली करे यहाँ। मालिक, एक काम से चले हैं। कौन काम से? अरे, यह काम है, मतलब मुड़ो तड़िया हो तो बतावा। मालिक हो। हाँ। आज 3 महीना हो कि भैंस क्रॉस करवाए। तो? जनात नहीं ना, और थोड़ा हम तो हम मालिक का करें? मतलब, ई सोचत ही, हाँ। हमरे पास पैसा ना, ना, आप पैसा दे देते न, 10-15 हजार, भैंसे के लइ जात ही अल्ट्रासाउंड करवाओ। कौन गैस बाबू, गैस की तभी भरी है। गैस ना मारा, हमार मूड ज्यादा जिन खराब करना, खींच देब गातरा पर, चुप्पे बैठा। के आई? अरे लड़का है मालिक हमारे, थोड़ा काने से कमजोर हैं। अच्छा, मतलब बाकी हर जगह से मजबूत है ना? हाँ, मतलब गोड़ हाथ सब सही है, बस आप कृपा हो जाए, वह पैसो दे दें बस। मतलब मेहरारू का अल्ट्रासाउंड कराओ जी आपको। मालिक, आराम से बोला थोड़ा। मेहरारू का अल्ट्रासाउंड करावे क्या ना? फिर वह बात करता है मालिक। ए यार, एकदम आराम से बोला था, तो कहा था, का थी? ऐसी कराओ क्या? अकल का पैदा है का तू? नहीं यार मालिक, तू खुदे हमका छान के बहा देता है। अरे यार, भैंसी के अल्ट्रासाउंड करावे जात हो? मालिक रुकी ना, वह सोचत ही कतौ से ओकर जांच करवाए दी। अँखिए चश्मा से इनके बना रहा है मालिक। आँखी चश्मा? हाँ। तो ओसी का भा? तो का थापी का आधा पर? का भैया? का सुना था, बहुत ऊंचे सुने लागू तो का? यह आ गए दवाई करवावे। हाँ, तब तो काने में खूंटा डाले संझा सबेर। ए काका, आराम से बोला यार काका। भूसा पूरा कमरा भरा है। इतना तगड़े बोला था, मच्छर में आके पाक भाग गया। अच्छा मालिक, छोड़ के 1000 थोड़ा ज्यादा दे दीजिए, लड़का मेला जाए आज। यार काका, तू ऐसे कहता है जैसे लागत है तोरे अम्मा बाबू हमरे हियाँ कौनो सामान गिरवी रखे चला गए हैं। मालिक, आप बड़वार हैं, वह सोच के हम आप लगे मांगे आए बस। अरे तो बड़वार है, ले ले, घर में आ जा, लूट ले घर के। अरे नहीं मालिक, ये सब गलत काम आते। धान कूटे कहा था, हाँ? चला कूटा था तो मस्त से। का हो गया रे तोका? का हो गया है? का भा? चुप्पे बैठा रहा बस। ले। ये अपने मेहरारू के था, बता दो मालिक दे हैं यार, लिपस्टिक पाउडर क्रीम ले लेई हैं। परसों देखे रहे मेकअप ना रही, अच्छी ना लगत रही हैं। अपने लौंडा भी ना ले ले, ले, जा। खुश रहा, मौज करा, जा। चलते ठीक है मालिक, जय राम। जय राम। ला दे। तो कायदे धर ले ओका।